अरे कलुआ, वहीं खड़ा ना रहो, एड़िया से लेके तनी आओ जंघिया तक कचरत आओ तो बड़ा थका लाग है। त भइनवा से कचरी त बप्पा, तू अपना सोवत हो। कहाँ सोई थे बे? अरे मतलब लियटा तो हो बप्पा। अच्छा हे कलुआ हे, पे पे ना कर जाने, जाए के तहूँ सो, उनके पूरी रतिया पिरावा करी। पता नाहीं कान कौन हरे ना धार है ये। हाँ भैया, मेहनत किहे रहो, मेहनत किहे रहो कलुआ। बप्पा, एक तो किस्सा सुनाई दियो, तब हम से कही थे। झिनकू बप्पा, सुनाई नहीं देते हो? लड़िका तबनवा से मेहनत किहे, दबाए है, हाथ दबाइस, गोड़ दबाइस, मूड़ दबाइस, वो कचरत बाटे। जाने, सुनाई नहीं देते हो? ठीक है, सुनाई दीत है। हुकारी भरे रे कलुआ, हुकारी भरे के पड़ी। बप्पा, जब तक तू सुनइबो, तब तक हम हुकारी भरब। अच्छा तो सुन, एक जने रहे राजा, उनके हियाँ दरबार लगा, मंत्री उंत्री सब बैठा रहे। अतने मा उनके जौन है एक आदमी एक ठो चोर बांधे लेके आके पहुंचा। हाँ बप्पा। राजा का जब पता चला कि भाई हमरे राज मा चोर है, बहुत जोरे गुस्सा ने, तो जौन लाए रहा चोरवा के पकड़ के, ओसे पूछिन, "भाई तोहरे हियाँ चोरी करे गए रहा, तू पकड़े हो है?" तब वो कहिस, "हाँ राजा साहब, ये हमरे घर मा रहे और मौके पर ही हम सब जागत रहेन और पकड़ लीन गए।" तो राजा भाई देखो न्याय प्रिय रहे, वह कहिन, "भाई चोर तू बताओ, का तू इनके यहाँ चोरी किहे हो?" हाँ। चोरवा कहिस, "माई बाप, हम गए तो जरूर रहेन चोरी करे, लेकिन हम चोरी नाहीं किहन है, खाली गए रहेन, हमार नियत रहा चोरी करे की, सही बात ही है, लेकिन हम चोराएन नाहीं है इनके कुछ।" हाँ। अतने मा घर के मालिक छटका कहिस, "राजा साहब, इनके नियतिया तो चोरावे के रही, जागत ना होई तब तो चोराइ लिए होते, हमें कंगाल बनाइ दिए होते, तो इन्हें तो सजा मिले के चाही।" हाँ बप्पा, ई तो सही बात है। तो राजा कहिन, "ठीक है भाई, तोहरे यहाँ चोरी करे गए रहे, तो तू ही जौन कहो तौने का सजा दीन जाए भाई, तोहार मुजरिम है, जौन कहो तौने का सजा देई।" हाँ बप्पा। ऊ कहिस, "राजा साहब, अगर हमरे मर्जी से न सजा देक होए, तो एक काम करो, इनके दुई बियाह कराई दियो।" आय, ई कौन सजा? इहे राजव कहिन कि भाई, ई कौन सजा हुआ? वो बड़े अचंभम परे। हाँ बप्पा, ई तो सही बात है। लेकिन चोरवा छटका कहिस, "राजा साहब, हमें फांसी दे दियो, लेकिन हम दुई बियाह नहीं करब, ई नहीं हो सकत है।" हाँ, ई कौन मामला? अब पूरा दरबार सन्न, मकान मालिकवा रहे, बिल्कुल अपने बाती पे अड़ा रहे, कहे, "नहीं राजा साहब, इनके दुई बियाह कराओ।" और चोरवा कहे, "साहब, हमें फांसी दे दो, हम करब नहीं।" तो राजा साहब कहिन, "भाई, ई का बात है, पूरा मामला बताओ।" चोरवा से कहिन, "भाई, एक बात बताओ कि तोकर जब दुई बियाह करावे कहत है, तो तोरे लिए तो बढ़िया है, ते सारे फांसी काहे मांगत है?" हाँ बप्पा, ओकर तो मजा रहा, तू फांसी काहे मांगत है? अरे चोरवा के जगह अब जो कहूँ तू होते हो, तो कहते हमारे तो बीसों ना घिउ मा बूड़ी गए। बड़की अम्मा चुप रहो, कहाँ गई? तो जब चोरवा से पूछिन राजा, तो उ बतावे लागा अपन कहानी। कहिस, "राजा साहब, राती मा इनके देखेन कि बहुत बड़ा मकान है, सुनसान जगही पे, तो हम सोचेन कि इनके घर मा हली और बहुत ज्यादा दौलत पाइब, और देखेन तो कुछ बोलचाभर होत रहा, तो हम लुकाई गएन। हम कहेन, लाओ ये सब सोवे, तब चोरी करी।" हाँ बप्पा। लेकिन चोरवा आगे कहिस कि राजा साहब, हम तो ये अगोरत रहेन कि सब सोवे, लेकिन सोवे के बजाय इनके यहाँ बोलचाभर बढ़त ही गए, तो हम और थोड़े झाँकेन मूड़ी निकाल के, तो भैया इनके दुई मेहरारू रहे और दोनों इन्हें पकड़ के खींचे रहे दोनों ओर, कबो ढकेले कहे, "तू ही ले जाओ, तू ही ले जाओ, नहीं जरूरत है," तो इनके आधा परान निकले लागे। और कब्बो उन्हन खींचे कहे, "नहीं, तोहरी ओर नहीं जइहें, हमरी ओर जइहें," तब इनके आधा परान निकले लागे। कब्बो कौनो मांगे, कब्बो कौनो कुछ मांगे। इहे हम देखत देखत सुबेर होइ गए, रात भर बेचारे ये जान लो इनके साहब परान नाई बचत। तब तो बहुत बढ़िया भाई। बड़की अम्मा चुप रहा, सुनाई दिया ई। हाँ तब बप्पा। तब ये जब जाने कि इनके परान नाई बची, दोनों मेहरारू खिंचौवल कई दिहियन है, तब ये गुहार लगाइन, "अरे ददई गुहारी दौड़ो, गुहारी दौड़ो, गाँव वाले आज मार डरिया दोनों।" तब हमसे राजा साहब रहाइस नाई रही गए, इनके दुख दर्द देखे, तो हम दौड़ पड़े इन्हें बचावे खातिर। और जैसे हम दौड़ियन, तैसे आपन सबसे झगड़ा वगड़ा छोड़ के हो हमें टेंगी आइलिन, पकड़ लीन, कहने रही तो चोर घुसा, चोर घुसा। तो राजा साहब, हम घुसा जरूर रहे चोरी खातिर, लेकिन इनके जान बचावे के चक्कर में हम काऊ कहीं चोरी नहीं कर पाएन, बचावे खातिर कूद पड़ेन, तब पकड़ गएन। तब का भा बड़के बप्पा? तो जब राजा साहब अत्ता बात सुनिन, तो ओसे कहिन घर वाले से कि कहो भाई, ये सही कहत है, ऐसे रात भर गुजरा है? कहिस, हाँ साहब, गुजरा तो वैसे है, ये सही बात कहत है, हम गुहार लगाएन तो दौड़े। अरे बाप रे, तब का भा बड़के बप्पा? तब राजा कहिन, भाई देखो, ई चोर जरूर है, लेकिन एकरे दिल के अंदर हमदर्दी है, एका तो चुपाई मारे रहे के रहा, मर जाते तब लूट पाट के लेके जाते, मौका अच्छा रहा, लेकिन ई दिल के अच्छा है, भले भाई मजबूरन चोरी वोरी करत होए। तो राजा साहब कहिन, भाई देखो, एकर हम सजा माफ करी थे, एकर कौनो सजा मिली नहीं, ई तोहार जान बचाइस, तो तुहूँ एकर एहसानमंद हो, एका सजा उजा नहीं दे जाई। चोरवो से कहिन, भैया ते घरे जा, अब चोरी वोरी ना किहे। तो भैया, ई है सीख, दुई मेहरारू के चक्कर मा केहू ना बाझो, नहीं जान लिहो, ऐसे हुए खाए। इहे गुस्सा लागा, यही चले है ज्ञान दिए, परम ज्ञानी भय है। पहले तू अपना देखो, दूसरे बतायो बाद में। अरे तो हम कौन खुशहाल रही थे, रोज तो हम झिनझिनावा जाई थे, झूठो कौनो न कौनो बात तू पेले रहती हो हमें। तो कलुआ, खिस्सा खतम, पैसा हजम। अब चलते हैं चुपाई मारे, सोई जा। तो बप्पा बिहान फिर सुनाइबो? हाँ, बिहान फिर सुनाई देब। तो बप्पा अब हम जाई, हमरे बहुत औंघाई लागत है। भैया।